हे ब्रह्म देवता, जैसे सबके कल्याण करता है, वैसे हमरो कल्याण किहा, हमरे कॉमेडी कल्याण किहा महाराज। सब्सक्राइब बढ़ाया, बहुत बड़ी कृपा किहा महाराज, सबके जौन है। हाँ, हमरा सबके कल्याण किहा, कॉमेडी जौन है आगे बढ़ जाए, जैसे दुनिया खुश करता है, वैसे हमरे सबका खुश करा ब्रह्म देवता। आपके पूजा अर्चना हमेशा होत रहे और आप हमें सबके पूरा कल्याण ध्यान देंगे। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। भैया भटक गा है, जाए कहा ढकेलू पंडित के लगे, का बताई जौन है वो मिलत नाहीं ना, और हमार भैंसिया है बीमार, और उनसे थोड़ा बातचीत करी तो दवाई ववाई जानकारी लेई तो अब चली मिले के तो उनसे जानकारी जौन है का कहते पूछी रास्ता हुआ तो साला जहरी जात है वहरी आवत है, का मतलब है समझ में ना आवत है हमरे कौनी कौन रास्ता से जाई। यार हमहू भटक गए रास्ता में, ढकेलू पंडित के जाए क रहा, का पता बहुत परेशान लागत है। जय राम भैया। भैया, भैया राम राम। और सब बढ़िया है? ठीक है, क्या? भैया हमें जाए क रहा यार ढकेलू पंडित किहाँ जौन है, और रास्ता हम कहा ही भटक, हाँ। और हमारा है भैंसिया बीमार भैया, और जौन है का कहते हैं हम जा थोड़ा जानकारी उनसे लेवे, यहाँ दवाई वाई का है। तो यार हमहू देखो ये हमार बकरिया यार बीमार बिया। हाँ। यार उ का बात है, बच्चा के है बा। अब कने के दूधवे ना देत बा, पियोती ना ना वो अपने लेरुअन का। वही चक्कर हमहू परेशान है। तो ये बताओ रस्तवा ई कहाँ ले गए बा? भैया जहाँ ले तू जाबे हुआँ ले गए बा। अरे, अरे ओका ना पूछत है यार। हाँ भैया। कहो यार, वहीं ढकेलू पंडित के जाए क रहा भैया हमहू का। तो भैया वहीं तो उन्हों के हमहू के जाए क रहा भैया, का बताई भाई, हमहू पगलाई गए एकदम यार, जान ले ससुर पता ना कौन गाँव उनके घर हो गया है भाई। भैया यार देखा, ई रास्ता जहाँ मन का है तहाँ तक जा सकत है। अच्छा। और इहो रास्ता जहाँ मन का है तहाँ तक जा सकत है। हाँ। और इहो रास्ता जौन है गाँव महका गया है। यार रास्ता बताओ जो उनके डायरेक्ट नहीं लगा पहुँची गप्प से हम। भैया तेका तो हमहू के नाहीं पता है, जब उहे चला पता देखी हो तो। के और मिले उन्हें से पूछ लेंगे अपने सब। नहीं तो यहरी तो पानी भरा बा, ई तो गड़ही है, तालाब है, और वहरी जौन है का कहते सब। कहो यार, 20 साल बाद इनके लगे आवत है हम यार। 20 साल बाद तू आवत है, 50 साल बाद हम आवत है। 50 साल बाद? और का? चला एक काम कर, चला भर सुन के ले पहुँची, चला, चला। चला फिर और कहू मिल जाए तो अगर ठीक है, हाँ, ना चला तो दोनों देखी जने चलते हैं। ठीक, आओ। हाँ। भैया बहुत दूर निकल चलता ही हो। देखा क्यों भेटाए? भैया चमत्कार। चमत्कार। भैया नमस्कार। चमत्कार। ई बताओ भैया, हमें जाए का ढकेलू पंडित किहाँ। हाँ। रास्ता दोनों जने भैया भटक गा है और जौन है हमार भैंस बीमारी है, इनके जौन है हमार बकरी बीमारी पे। तो वही देखाओ जाए को नहीं किए यार। देखे तो वही, लेकिन देखाओ ना। ये काहे भैया? वो काहे भैया? कमीशन वो लेते भैया? हाँ। अरे भैया, यह गाँव तो बड़ी है खराबी भैया। कहो कौने गाँव हल गया है? ये ससुर जौन है घूसखोर गाँव ने है, काई लागत बा? हमहू के लागत है भैया। कमीशन देत हो तो चली देखाई ना, हम जाई, हमें बहुत काम बा। देखा बा, देब नको रुपया। हाँ। देखाओ को देखाओ ना, हम सब जाते हैं। हाँ, तो जा का टिर्राता, हमरे गाँव में आके हमन के टिर्राबे। अरे यार, हे भैया, टिर्रा के ना है ना। तो? अच्छा, चला, कै रुपया लेब्या, कै चवन्नी? चवन्नी वन्नी तो जानता, हाँ। जमाना चला गा। अरे यार, भाई, चलत बा हमरे यहाँ। नीचे बातें ना हो। अरे भाई, हमरे यहाँ चलता है भैया। इतना परेशान आप, 500 देत हो तो बताओ, रुकी ना, हम चली। घरा तक का छोड़ देबे हम। कौनी कहीं लई चलबे तू? हम जौनी के देखी है। अच्छा, चला ठीक है, लई चला, 500 रुपया लेबे, चला फिर। हाँ। पहले मगर मिलाया तबे 500 देब भैया। ना, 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 ना तो बीच में तो पहले जा तब चला। ना, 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 पर धोखा दे दिया। एक बात तू ना जाता हो। ना, अब तो तू ले लिया, पर पता लगा ये रास्ता दूसरा में भटका दिया तो। का चरचरा देता ना भैया तू? तो का करी बताओ? चरचराना ज्यादा, 500 रुपया लेबे? हाँ। चला है मुँहे फेंक देब, का बात किया तो? चला। चला, फिर यही बात पे चला। चला। दिखावा, चला। फेंक दी मुँहे। चला, आओ पीछे पीछे आवा। हाँ। तो तब धीमे धीमे चला था। का करी भाई, तो खपड़िया चढ़ ली का, तो आन हत ना तू। पहुँचा दे, तू पैसा दे, बस बैठा बाबा। हाँ, पैसवा तो लेबे यार, पहले कमवा तो होई दे भैया हमार सब। आओ। ये यही हो? बस नहीं, बहुत। ये नहीं ढकेलू पंडित? ये नहीं। जय राम। जय श्री राम। जय श्री राम। पंडित जी, नमस्कार। जय, नमस्कार भैया। और पंडित जी? हाँ, सब ठीक है भैया। पंडित दादा, हम तो झंझट के पुरवा से आवत है और बहुत भटका रहेन हम। हाँ। तो भैया मिले। अच्छा। और हुआं साला चार रास्ता मिला। अच्छा। और चारों रास्ता हमें समझ में आवते ना, ना कौनी मार के जाई। तो एक जने भैया मिल गए, दोनों उनहु भटका रहे हो, उनहु से पूछे तो कहिन भैया चला भाई, और हमें लागत तोहरे गाँव में कमीशन वमीशन लेत है का पंडित? नहीं यार, ऐसा कौनो बात ना है ना कमीशन वमीशन का। हाँ। ये बताओ कौने मतलब से आया है? हम मतलब से ये आई पंडित जौन है का कहते, हमार यहाँ भैंस परेशान। और वही देखावे सुनावे हम आए हैं। अच्छा। हाँ, तो हम कहे बहुत तोहार नाम सुने रहेन हैं कि पंडित बहुत अच्छा हैं और देखत बहुत बढ़िया, तो यही लिए हम चला आएन हैं। हाँ, कि देखा का है। अरे, कुछ अल्ट्रासाउंड वाउंड कराए हो के? तो अल्ट्रासाउंड तो हम कराए नाहीं ना। हाँ, और ई का हम देखावे चाहत है कि मतलब देखा ऊपरी चक्कर। हाँ, हाँ, ऊपरी चक्कर। हाँ। ठीक है, देखत है भाई। हाँ, अक्षत, अक्षत लाया है, अक्षत लाया। अक्षत तो पंडित जी भुलाई गा है। तब बिना अक्षत के कैसे देखा जाए भाई? अरे देख लिया, अब पहुँचा पंडित जो ना, वैसे मंत्र लगा के देख ले, दिमाग लगा के। चला ठीक है, हम तांत्रिक विद्या से। भाई, देख लेते हैं। हाँ। घुचड़ू, घुचड़ू, तोरे ऊपर बहुत बड़ा संकट आए भैया। हाँ पंडित। पूरे परिवार पर संकट आए साहब। तब कैसे ठिकाए फिर? ठिकाए, ठिकाए। हाँ। तो कुछ जुगाड़ करे के पड़े और कौनो बात ना है। हाँ। भैंसिया जो चला था तो आगे पीछे ओकर गोड़वा होत ना। अरे आगे के चले को पीछे के चले लागत है। तो वो आगे पीछे दोनों चलत है। हाँ पंडित। अब संकट आए भैया तोहरे घरे के ऊपर। तो फिर ओका देखा और हला भला करा तोहिन पंडित। अरे संकटवा इनके घर में बा, शरीरवा में बा इनके? अरे शरीरवा घरा सब मिलाए के बा भैया। अरे दोनों ऐसे अलग बगल है। नहीं तो सब मिल जात ना, जमीन एक्के आए ना, जमीन जहाँ तक रहे हुआँ तक तो धरती भाई इकट्ठे है। तो कहे ताई तुम्हें कुछ भाई करे के पड़े, पंडित के ताई बहुत बड़ी व्यवस्था करे के पड़े, होम अगियार करे के पड़े। हाँ, तब तबे ठिकाए, ना करे पहले ना ठिकाए। ना, ये करे पहले तो ना ठिकाए। अगर देख लिया पंडित ठिकाए जात हो तो आए लिया। अरे तो कुछ दान दक्षिणा लाया है? हाँ, दान दक्षिणा मिले भाई, पहले तो ठीक तो हुए हमार कमवा। अच्छा। हाँ, ठीक करा तो तुरंत पैसा ले, मुँह मांगी रकम देब। हाँ, ई संकट मगर दूर कर दिया आज। ठीक है। हाँ। सत्य हो ब्रह्म देवता बाबा, इनके भैंस जौन है तुरंत आगे पीछे चले लागे, मूड़ी ऊपर कइ के चले लागे, 20 से 50 लीटर दूध दे लागे। सत्य हो ब्रह्म बाबा की, सत्य हो ब्रह्म बाबा की। इनके कल्याण बहुत जल्दी कइ दा। ये जौन अपने घरे सीधे चला जाए, कहूँ आरी बगल ना भटकाए। निहुरा बेटवा तो, निहुरा बेटा। तोहार कल्याण होइ गया एकदम, और कल्याण तोहार सारी ग्रह जौन है दूर होइ गई भैया। अच्छा पंडित। हाँ। चलो फिर ठीक है। हाँ, तो कुछ अपन जौन कुछ देख होए दे दिया भैया। हाँ। और क्यों संकट है? हमरो दिक्कत यह है। का भैया, तुमका का तकलीफ यह है? वो छगड़िया हमार जौन है, चिल्लात है कानी कहे बहुत तेज से। अच्छा, कै रोज से चिल्लात बा? अरे, होई गल लमसम आधा दिन। का खवावत है? उहे झूर पाती खवावत ही ओका हम हचक के। तबे चिल्लातिन बा, ओका हरियर पाती खवावत तो सही होई जाए। हरियर पाती खवाई? हाँ, या तो मान पत्ता खवाए दा, जल्दी सही होई जाए। तो बात यह है? हाँ, ओका जल्दी से नहीं, ओका इंतजाम करा। चलो ठीक है, फिर वो खवाई देते हैं। जौन लेरुआ बा हमार ना, हाँ। वो कानी काहे जौन अपने महतरी दूधवे ना पिए देवे, जौन ओके बगलिए बांधी थी छगड़िया। ये कौन दिक्कत यह है, देखा थोड़ थाड़ तो। वह कुछ संकट आहे तोहरे ऊपर, परिवार के ऊपर संकट आहे। हाँ, कौन संकट आई? अरे भैया, ऊपरी शक्ति ओमन परेशान करती है। दे दे कोनो लोहबान सोहबान झाड़ द्या, वह सुलगावा करी हम हो। नहीं, नहीं, ऐसा कुछ न करा। ओमन 2-4 किलो लोहबान जौन है, हाँ, हाँ। ओकर ले आए के नहीं, वही सरिया में सुलगाए द्या। हाँ। पूरे सरिया भरे में जो धुइयां होई जाए, हाँ। तो जे ओमन भूत परेत सब होए, सब सार अपने आप भाग जाए। और ओका कब सुलगाई धुइयारवा? अरे रतिया में सुलगावा, जौने के ओकर देखऊ न पावे ना। मतलब जब छगड़िया सोई जाए, हाँ, तब सुलगावा। तब सुलगाई हो। हाँ, जौने ओकरे अखिया में न लागे ना, तू भागे, हौदिया कूद जाए। चलो ठीक है, फिर चली फिर हमारे सब। हाँ, चला भाई, अब हमहू कहाँ कुछ देर बैठा है इसे। अच्छा ढकेलू पंडित, हमरे सब अब चलत है। अच्छा। जौन बताए चलत है, कह देबो का है? ठीक है, ओकर कुल कह दिया भैया। चलत है फिर। हाँ, ओमन जौन है, पंडित चली फिर? ओमन गई ना क्या? हाँ। हाँ, ओमन जौन कुछ बतावा बा, ओकर पूरा कह के, हाँ। अच्छा, ठीक, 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 ठीक। आराम तो हो ही जाए ना? हाँ। अरे यार, फुल आराम होए यार, इनके ना बा ढकेलू पंडित, तो हिसाब देखे आओ ना आराम बा भैया, तो फिर? अरे, तो इन्हें ढकेल ले सारे को, और का बताइए यार? बरम बाबा कहाँ भेजे ई सथवा ना? अच्छा, तो ठीक है भैया। हाँ, तो वही। चला फिर, चला। तोरे पिछुए, पिछुए चलते। पंडित पालागी। केस कमीशन हो? जौन भैया लेके आ रहे हैं। अरे, अब तो काम हो ही गया, जा भागा। अब केस पैसा राजू? अरे यार राजू, जौन कमीशन के बात बरे ओका देबे कि ना, ई बतावा। अब पंडित कहत रहे, हमरे गाँव कमीशन है, केहू ना लेत राजू। अरे, तब सब थोड़ी लियथिन। हाँ। अब इतना मेहनत के लेके आए हैं तुमका, इतना अच्छा, चला मुसीबत ठीक में है, रहे। बिहान नहर मिल लिया, दे दे। चला ठीक है। नहर न मिल लिया तो गाँव बाहरे न जाए पउबे। अरे जो उचार, उचार लिया जाते हैं। चला यार, रुक जा। चला वहीं नहर चार लौंडा खड़ा करते हैं। संतोष भैया। हाँ भैया। यार, हमार चप्पलवा टूट गया, इतनी दूर से आवत ही देखा था। अरे, चापो चाप भाग, हाथ तो टूट न जाए। कहा थी भैया, आराम से चला, लेके देख ला था घोड़ा भाग। पंडित जी, पाए लागी। खुश रहा, खुश रहा। और ठीक बा? हाँ, सब ठीक है। कैसे भैया? अरे, जब दुख तकलीफ मनई परे तबे तो आए। हाँ, ये तो है भैया। और हमें लगे कि वो का करे आए फालतू। हाँ, वो चीज है। अरे, तकलीफ इतनी बा कि इतना तेज दौड़ा है, चप्पल ही टूट जाए। हाँ। अबहिन पुरान चप्पल नवे रहा, नवे ले रहे हैं, टूट गया सारा। चलिए, वो हम 10 रुपया लगावे अब। हाँ, घोड़ा तुरंत आवत हाँ, है। इससे होते हैं यहाँ। का दिक्कत यह है? दिक्कत पंडित जी हमका बहुत बड़ी है। का है दिक्कत? अरे बहुत बड़ी है कुल मिला के। लड़के बच्चे के में प्रॉब्लम बा। अच्छा। लड़का ना होता है? नहीं। हथवा देखी तोहार दहिना तो। अरे राव, तोहरे पच्चीसन लड़िका लिखा है, अबहीं अक्को शुरुआत है इनके, है? अबहीं ना पंडित जी। कितनी उम्र बा तोहार? कहाँ ज्यादा बा, अबहीं 16 साल तो बा। हाँ, तब तो तू लेट है फिर। बियाहो जल्दी में भा होए। हाँ, बियाह होई के 7-8 साल। हाँ, कुछ जानकारी न रही होए पहले ना। बियाह भए के बाद जानकारी रहब जरूरी होत है। अरे देखबा, काऊ देखा था, खाली ऐसे ऐसे करता है। अरे भाई, हियाँ से हुआँ तक देखे के पड़त ना। कहूँ बहरे रहत रहा का? हाँ, रही तो बहरे न हम। अच्छा, दूर कहूँ रहत? हाँ। मेहरारू यहीं रहत है घर में? हाँ, यहीं रहत ही वह। तब कैसे लड़का होए भैया इनके? अरे बहरे यहाँ दो तीन ठी बातों के धरो, काऊ देखे हा तू? अरे, वो तो दूसरे के होए, इनके भाई वाई के होए। भाई तो? अरे हाँ, लेकिन अब इनके ना माना जाए ना। अब अरे तू बहरे यहाँ है, और ये औरत घरे बात कैसे माना जाए? ई बाग लड़कवा तोहार लिखा है। लेकिन वही है ना? वही है राजू, वही है कहे, काहे ना? थोड़ा झंझट है तोहरे घरे में, वही को कराए धराए ला, बस तार सार काम सही हुई है। गेदहरा जो शुरू हुई है ना, हाँ, तो फिर ओमन केहू रोक ना लगत, बिरिक बिरिक तो लगबे न करे, धक्का धक होब शुरू। जब 25 लड़का हो जाइए तो तोहार स्टॉप हो जाइए, तू ऊपर जाए के तैयारी कर ले। का कुछ और कुछ देखे सुने के बा? यह देखत रहेन, यह हम आए रहेन देखाव ताई। हाँ। यही ताई हम बहुत झपटे आवत रहेन, तबे तो हम दौड़ा दौड़ा आवत हई। यही चक्कर में हमार चप्पलो टूट गई। हाँ, तो ठीक है, तो कुछ होम अगियार कराए ले, ओकरे बाद तोहार सब सही हुई जाए। एक आध किलो होम वोम लेके, हाँ, हाँ। चारों कोनवा घरा के पूरा धुइयां सुलगाए दिया और ब्रह्म देवता के नाव ले लिहा, ओकरे बाद तो तोहार हर काम कल्याण हो जाए। चलो ठीक बा पंडित जी। हाँ, ठीक है। और भैया, आपन बतावा? ठीक है, नहीं तो हमहू चला रहे हैं। अच्छा, अच्छा। यही परेशानी हमार बा कि बहुत जीवन में हमें लड़की आई, लेकिन मोहब्बत केहू से भा ना है। ये और दो चार थापड़ मार चली जात ही। हाँ, अब सहज क्षमता बा तोहरे भाई। भाव करी, काव करी, सहा जाए ना, ये ना तुम्हें, मैं ना मैं। चाहे जूता लात, चाहे जौन मारे, सही लेबे। सही लेबा भाई, मोहब्बत मोहब्बते होत है। हैं, अब ओकर तू कोनो निवारण करा, कोनो उपाय करा, ताकि जौन है मोहब्बत हमार मिल जाए। आज तक लगभग कितना होई गई हैं? अरे, होई गई हैं 40, 50, 60 और कम है, कम है। अच्छा, 40-50? हाँ, बहुत। पूरा सेंचुरी नगाए, पूरा, हाफ सेंचुरी कर दी। हाफ नगा दी, लेकिन ओकर कोनो उपाय करा। नहीं, ठीक है, उपाय तो तोहार होबे करे। लेकिन जैसे मोहब्बत मिले, का मतलब, आजा मोहब्बत ना होए, का देता है? लेकिन तोहार हथवा देखी तो, तोहरे हथवा में तो यार लिखा है, लेकिन 60-70 साल के जो होई जावे, तबे तोहार मोहब्बत होए? तबे होए ढंग से। अरे का मा लाठी ले ले चले लागा भैया तो। अरे ठीक है यार, पुरनिया भाई आराम मिल जाए, तो उहे मतलब बहुत का है। रही है राजू, नहीं के सारी जिंदगी झंड हो जाए, चल पुरनिया मोहब्बत करें। नहीं ठीक है, तब गेर गेदहरा जब होइहैं तो तोहार तो बतावा कोनो चीज ना, उपाय बतावा ताकि हम जाई, हम ओका खवाई पियाई दी ना। ठीक है, तोहार उपाय कीन जाता है भाई, तोहार उपाय कई दिन जाता है, तो तुम्हें कुछ भभूत दे दी। हाँ, दे देबा तबे बात बने, ले जाके खवाई पियाई उनका। हाँ, तब तोहार मोहब्बत बरकरार रहे। बरकरार रहे, हाँ, सारी जिंदगी टाइम। हाँ भाई, पुरनिया भय होइहैं, लेकिन तोहार पार करिहैं। ले फिर एका खाए लिहा, और पूरी देह में लगाए लिहा। हम खा ले, कि ओका खवाए देब? अरे, अपनो खाए लिहा, वहू लगाए दिया, तबे तो मतलब तालमेल बने। लंडित है, का भैया? अरे ठीक है यार, अब मान लिया, जौने समझ लिया, ये भभूत लई जाया, अपने प्रेमिका के वही ओंठे में लगाए दिया। अच्छा, मुँह में? हाँ, मुँह में ना रहे, ओंठवा में। अच्छा, ओंठवा में। हाँ, तो तोहार मोहब्बत बरकरार रहे और तोहार हमेशा ताई वो ठीक। बन जाए। ठीक है महाराज। जय। पंडित जी। का तकलीफ है? अरे भाई, पंडित जी, हम इतना तकलीफ में ही कि हमार उमर बीत गए, हमरे मलकिन अब चली गई। हाँ। और ज्यों ज्यों उमर घटती है, त्यों त्यों दिल जवान होता है। हाँ। अब हमार दिल जवान होत बा पंडित जी, का करी अब? धीरे धीरे बरवो तोहार करिया होता है। हाँ, हाँ। तो का यही कौनो दवाई वो बताई दिया हमें भाई, कैसे हमार बीते जिंदगी। तो एक काम ना करते हैं? बतावा। हमरे साथे चला, चला। हाँ। आपन देवता लेहे चलब। अच्छा। वही कलकत्ता। हाँ, हाँ। कलकत्ता से लावा बढ़िया सढ़ुआइन। अच्छा। हाँ, हुआँ बढ़िया सढ़ुआइन लावा। बहुत बढ़िया। और वहीं घर बैठो बैठ जाया। नाही, घर बैठा ना बैठब। अरे, हम अपन घर दुआर गाँव ना छोड़ब। अच्छा, घरा के ज्यादा मोहात है। हाँ, गाँव आए। अच्छा, अच्छा। घरा के और केउ बा? अरे, यहाँ परिवार है भैया। अच्छा, हाँ, तब घर छोड़ब था, तो ठीक। खाली मलकिनी ना, और सब हैं। तो कुछ परेशानी तुम्हें? वही एक परेशानी बा। अच्छा। अब ये उमर के लिहाज का करी अब? नाहीं तो कुछ मूड़े में डाई वाई लगवा लिया। अब डाई वाई का कराई ली, दिला तो जवान है ये बा, बारे से हमसे मतलब ना है ना। अच्छा। हाँ। तो कैसे सब जनिए कि तू जवान है, जो बरवे पाक बा तो सब जनिए कि पुरनिया होइ गया है। मान ला ना हम आए तो? हाँ। ना हम आए तो? तो तोहरो कहवा कइ ले भाई। हाँ, तो बार डाई कराई लिया। जेस देस ओस भेस बनाई पड़ा। हाँ, तो एक ठी करिया चश्मा ले लिया। हाँ। बड़का वाला। अच्छा। हाँ, तो ओका लगाए रहबे तो वैसे तुमका दूर से देख के वैसे लपक परी। अच्छा, तो अब कृपा कइ दिए। हाँ। अब हमें दुआ दे दिया, हम चलिए। ठीक है, ला भभूत ले लिया। हाँ। एका अपना खाए लिया। अच्छा। और जेका देखे सुने होया। हाँ। अरे जेका मतलब हाँ, पसंद कर तो। पसंद के होया, हाँ। देखे सुने होया चुप्पे चोरी। सही। ओका खवाए दिया, ओकरे देह में पूरा लगाए दिया। अच्छा, अच्छा। अपने न लगाया। अरे वो लगावे दिए ना, तब अरे कैसे न लगावे दे, जो ईमानदारी के रहे तो मान, एका अपने न लगाया। हाँ। वही जौने के ठिकवाए रहा, अच्छा। वही गोड़वा के तरुइया में लगाए दिहा। अच्छा, अच्छा। और खूब रगड़िया। हाँ। गोड़वा में खूब रगड़बे, हाँ, हाँ। तो अपने आप रीझ जाए। तब बहुत सही है। हाँ। और अब जौन कहा तौन सेवा करी, अब बासदेव बाबा की दया से हमारी काम बने दिया। नहीं, तोहर काम तो बन जाए। हाँ। तोहरे हाथों में तोहर रेखा बतावत यह है। हाँ, हाँ, ठीक। 10-15 ठी तो वैसे हो चुकी है। हाँ, हाँ। अब एक ठी बाकी बा, वो पूर होई है। बस, बस, ठीक। चला, ठीक। अरे। चले भैया, अब भैया बहुत पंडिताई होइ गए, जे जे आए अक्को सोरहवाँ आना नाय दिहिस। आज से हम पंडिताई बंद कइ दिया भैया, ये सब वहीं झंझट दिन भर हम परेशान ही भाई। चलते ही भैया हम।